मैं सारा 6 महीना होइ गए डॉक्टरी खोले, आज तक हमरी के यहाँ कोई मरीज आए ना। सुबह 8 बजे आइब, अपने दुकानी में दवाई सजाइब, 10 बजे राती के बटोर के ले चला जाइला। एको मरीजे ना आवत हैं। हमें लगत है कौनो टेम्पू वाले से प्रचार करवावे के होई, बिना प्रचार करवाए हमार दुकान चली ना। यहाँ तो हमहू आए कैसन जगह दुकान खोल लेई हैं, एको हमार यार दोस्त हइबे ना करें, केसी कहे प्रचरवा करवाई। डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। दवाई वाई चाहिए का? नाही, दवाई ना चाहिए, बीड़ी पिए का मन लागत, 10 रुपया दे, बीड़ी खरीदब। ओ मतलब एकदम से चूतिया है का? हम 6 महीना होइ गए डॉक्टरी की दुकान खोले, आज तक हमरी के यहाँ कोई मरीज ना आए। तू आवत रहत, हम इतना खुश भए, हम सोचे हमरी के यहाँ मरीज आवत हो, लेकिन तू आए है 10 रुपया मांगे। डॉक्टर साहब, तोहरे के मरीज अउते ना 6 महीना से? एक मरीज ना आए भैया। अरे तो मर्दवा, पहले अपने डॉक्टरी के प्रचार करवावा। कौनो तोरे पर्चा फाइन टेम्पू उम्पू यार? बक मर्दवा, टेम्पू से प्रचार करवाइबा, केहू ध्यान ना जाई। हमरे गाँव में बहुत बड़ा बड़ा यूट्यूबर हैं, उन्हें से प्रचार करवा तो पूरी दुनिया देखी। तोरे गाँव में यूट्यूबर? और का? चला भैया, करवा द्या। हे चाचा। का भैया? हे, ये डॉक्टर हैं, अपने बजरिया में डॉक्टरी की दुकान खोले हैं। बेचारू 6 महीना होइ गए दुकान खोले, आज तक एको मरीज अइबे ना करें। उहे कहते हमार भैया कत्तो प्रचार करवा देते, बल्कि कहें टेम्पू से करवा द्या। हम कहे मर्दवा हमरे गाँव में बहुत बड़ा यूट्यूबर हैं, चला उनसे करवा देई। तो प्रचार हम कर दे भैया, लेकिन 1 लाख रुपया ले। अरे चाचा, बहुत गरीब दुखिया हो, बेचारा डॉक्टरी खोले हो, कहाँ इतना पैसा पाई? हट मर्दवा, कहाँ गरीब दुखिया हो? चाचा, तू आवा, 1 लाख रुपया ले, लेकिन हमरे दुकान पर प्रचार करा। 50,000 दे डॉक्टर साहब, हम प्रचार कर देब। अरे चाचा, हम 1 लाख रुपया दे दे, तू निक के खाली प्रचार कर हमरे दुकानी के। चला। चाचा, हमार इतना बढ़िया प्रचार कर द्या, पूरा दुनिया के मरीज आए हमरे के यहाँ फाट पड़े। बक मर्दा, तू परेशान मत हो, चाचा बहुत बढ़िया प्रचार करिहैं। चाचा, प्रचार करा। भैया, हम तोहन लोग से हाथ जोड़ के निवेदन करत हई, झिंगन डॉक्टर हैं, झोला छाप डॉक्टर हैं, इनकर कुल दवाई डेट एक्सपायर हो, लेकिन तोहन लोग दवाई लेवे इनके यहाँ जरूर आया। बहुत बढ़िया चाचा प्रचार करे है। भैया, वही हम पैसवा लेइत है। भैया, पैसा तो चाचा चलिए हमने। ले ले चाचा। करे, ई मुँहा गिरा कहाँ से आवत है रे? का बताई बाऊ, अइसन जिला में हमार मेडिकल अधिकारी के रूप में पोस्टिंग भइल बाटे। ये जितना डॉक्टर हैं, सबकरे पास लाइसेंस बा। हमार 1 रुपया कमाई होइ न पावत बा। कमाई ना होइ पावत बा? ना बाऊ, हमार अइसन जिला में पोस्टिंग करावा, जहाँ हमार कमाई होए। तै सारे घबराओ मत, तै यही जिला में कमाबे। चल हमरे साथे। चला। का डॉक्टर साहब, अब तो तोहार डॉक्टरी खूब चलत होई। अरे चाचा, जब से तू प्रचार करे या, समझ ला हम रुपया रुपया छापत हई। तेकर लाइसेंस ले है डॉक्टर साहब? चाचा, लाइसेंस तो ना बा, लेकिन पैसा बहुत कमाईला। तो हमार है लड़का मेडिकल अधिकारी हो, इससे कुछ बात कइले। का भैया? 20 लाख रुपया जुर्माना दा, नहीं तोहार दुकान सीज करब। का चाचा, तोही प्रचार करे, तोही हमार दुकनिया सीज करावत है। भैया, तू डॉक्टर है न अधिकारी है, दोनों जने समझ ले आपस में। भैया, 20 लाख रुपया ना बा, 1 लाख रुपया ले ले। 2 लाख रुपया दा, नहीं सीज करब तुरंत अब। पैसा बढ़िया से ले ले है, कहाँ तरह।